आज सबेर के मजाक करे बरे ना मिला है, अगर केहू मिल जात, मजाक कर ली तो हमार मन साफ हो जात। जय राम भाईवा। जय राम, जय राम, जय राम भैया। अरे भैया, हमार तीन ठी भाई हेरान है, पता पाया कहाँ है? अरे तीन के तीनों हेराइ गए? हाँ, तीनों हेराइ गया है। कैसे रहन भैया? दो ठी गोल गोल रहन है, एक ठी ऐसे लंबा के रहन है। अरे यार, दू ठी गोल गोल, एक ही लंबा के यार, कतौ देखे त ही यार, हमरी ख्याल से। ई साला दिमकवा में ना आवत है यार। हाँ, हाँ, याद आ गया, याद आ गया, याद आ गया। कहाँ है भैया? अरे, हमरे ही जंगलवा में हाँ जात ना हेरते हैं यार। जंगलवा में का करता है उन्हें जाके? जा हुईं देखा का करता, हम ठेका ली नहीं। क्या जात ही देखे? पैदा करत के नहीं देखे, हाँ, जात ही देखे। हेरवा लगाया है। हाँ। सारे एक परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा राम दे गया। साला मैं गांव में जा रहा हूँ कि जंगल में जा रहा हूँ? हाय बुढ़ऊ। हाँ, कौन बुढ़ऊ? कौन बुढ़ऊ है यहाँ का? कौन संकी है यहाँ का? अरे तुम बुढ़ऊ हो और कौन बुढ़ऊ है? हम बुढ़ऊ हैं हम। अरे तो बुढ़ा नहीं क्या, जवान दिख रहे हो क्या तुम? सनकी आ का तू? हाँ? अरे सनकी हम नहीं है, सनकी तुम हो। अरे अब खून तो भुला गए। खून? हाँ, खून। अरे खून तो हमारे रग रग में भरा पड़ा है यार, कैसी बात करते हो तुम? आगे आओ जरा। हाँ बोलिए। अरे भैया, भैया। भैया बे, अपना खून भैया बे। अरे समझ गया भैया। समझ गए, अपना खून भैया बे। अरे भैया क्या है ना, वो 4 दिन के लिए हम परदेस चले गए, सब भूल गए थे ससुरा का। तो भेजे तो काम, जब खून के बरे भुला गया। अरे नहीं यार भैया, तुम्हारे पाँव चाटूं यार, तुम्हारे पाँव चाटता हूँ, ठीक है? और चलो यार भैया यार। चला। अरे गलती हो गई यार भैया। गलती हो गई, गलती हो गई। अरे खून के बोला गलती हो गई बा। अरे हम खून के तुम्हारे कैसे भूल सकता हूँ यार? जीना अगर जरूरी है। हाँ भाई बोलिए। यहाँ आवा। हाँ बोलिए, क्या बात है? कहाँ जाता है? यही तुम्हारी आदत हमको खराब लगती है यार, कहीं आने जाने लगता हूँ तो तुम टोक देते हो। मैं जा रहा हूँ अपने यार दोस्त से मिलने के लिए। जब ले यहाँ काम कहीं जा। अरे कौन सा तुम्हारा काम करना है यार? हमारा काम है, गोबर है, गोड़ चलाना है, फिर कौन कौन है खेते में? अरे मैं वहाँ पे ऑफिस में बैठने वाला आदमी हूँ, तो यहाँ मैं तुम्हारा गुह गोड़ने के लिए आया हूँ? 4 दिन के लिए आया हूँ, मैं घूमने टहलने के लिए आया हूँ, तो मैं तुम्हारा खेत में कोन गोड़ने के लिए आया हूँ, गोबर काढ़ने के लिए आया हूँ, कोर चलाने के लिए आया हूँ? ये सब अपने से नहीं होने वाला है। 4 दिन जबले ये कहे जा का? देख भैया, मैं साफ साफ बता देता हूँ, ये अपने से नहीं होने वाला है। मैं जा रहा हूँ अपने दोस्त से मिलने के लिए, ठीक है? हाँ बोलिए। पैसा दे दे, चला। अरे तो पैसा जितना चाहिए बैग में भरा पड़ा है, ले लो। आप उनसे काम धाम मत कीजिएगा वो करने के लिए, ठीक है? मैं जा रहा हूँ, ले लेना पैसा जितना चाहिए, पूरा पैसा भरा पड़ा है। बता, कौन जो गोड़े का झुरात है? झुलनी का रंग साचा हमार पिया। का नटवार? ये है भैया, पहचाने ना आए। अरे यार, तोहार बचपन के दोस्त टाइगर, टाइगर। अरे टाइगर भाई, टाइगर भाई, जय राम, जय राम। देख तेरा भला करे यार, दुनिया कहाँ से कहाँ चली गई, चंद्रमा पे चला गया, मंगल पे चला गया, तुम वहीं के वहीं गंवार के गंवार ही रह गए। नमस्ते बोलो, नमस्ते। अरे एकदम चूतिया है का तू? क्या हुआ? सब अंग्रेज साले चला गए ना, तोरे चूतिया के छोड़ के चला गए। अरे यार, ऐसा क्यों बोलते हैं यार नटवर? अरे तोका बोले थे जय श्री राम, जय श्री राम। ओहो, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हाँ, अरे, जय श्री राम, जय श्री राम। अच्छा, कब आया हा? अरे भैया, हमको तो हो गया यार, 2-3 दिन हो गया यार। मुला तू आज दिखाता है। अरे यार, समझते हो यार, घर का मामला है। आओ साला, इसको करना है, उसको करना है। अभी यार, मैंने दो तीन लैट्रिन बनवाया। अरे, कुछ बाटे व्यवस्था? अरे यार, व्यवस्था भरा पड़ा है यार। नाही, 3-4 दिन हो गया है तोका। हाँ। सब खर्चे का डार हो गया। अरे नहीं यार, ये देखो बैग में भरा हूँ यार, पूरा जेब भरी है यार। अरे फिर चलो पार्टी उल्टी कर देना। हाँ, क्यों नहीं, चलो यार, खूब बढ़िया वाला होटल बुक करना, जिसमें एसी वेसी तीन चार पाँच लगी हो। ना, ठीक है, चला। हाँ, यहाँ पे बहुत गर्मी है, कैसे रहते हो यार तुम लोग यार? अरे तोरे पाछे हम एसी लेके आ रही है। अरे नहीं यार, ऐसी बात नहीं है, लेकिन यार गर्मी तो लग ही रही है। तो एक काम कीजिए, मैं चल रहा हूँ, थोड़ा हल्का हो लेता हूँ, गाड़ी लेके आइए, फिर चलता हूँ। चला, ठीक है। तुमको जो खाना है खिलाऊंगा, जो पीना है पिला दूंगा। ना, ठीक है, ठीक है, चला। ठीक है? हाँ, चला। आओ। हाँ। बुरा दिन आयो है भैया। ए भैया। हाँ। अरे यार, 10 रुपये दे दे यार। का दिमाग खराब? पैसा। अरे सुरती खाए के पैसे ना बा। बने रहा अंग्रेज। अब सदा अंग्रेज अब, हाँ? का हो गया? पैसा उधार। अरे यार, 2-3 हजार रुपये पाए रहे हैं। गए परदेस, बने रहा अंग्रेज। अब यहाँ आके भीख मांगे जा। पैसा जा इनका, सोचो, खुद का भरे। अरे भाई करा, हम अपने दोस्तों के लगे गए हैं, रात के खर्चा बर्चा होइ गया और हम चुक गवा है। कहे पैसा बा बैगे में, लेकिन पैसा है ही नहीं। तो 2-3 हजार रुपया पाए रहे, चुरा के रखे रहे, हम कहा भाई तू ले लेबा, खतम कर देबे, हम का करब फिर? अंग्रेज छापे रहे, कहा रहा, हमसे काम ना होए, गोबर काढ़े का, कोट चलावे का। तेरे चल, कौन करी हम? ओका आन को के कर रहा? अरे तो हम 4 दिन बिना आ रहे तो चले हम तो आए यहाँ गोह गोड़ी खेते में। नहीं, आन के कौन गोड़े, हाँ? हमारा काम ना रहे, जैसे जा बना अंग्रेज। जा बिना भड़वा हमार व्यवस्था कर दे 1000 रुपया, हम 2-3 दिन में जाबे। दिमाग खराब, जा, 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 भाग, भाग, भाग जा, भाग जा, भाग जा। अंग्रेज, सा, सा, हम क्या के, बता अंग्रेजी। आज सबेरे से केहू मजाक करे बरे ना मिला है, अगर केहू मिल जात, मजाक कर ली तो हमार मन साफ हो जात। जय राम भाईवा। जय राम, जय राम, जय राम भैया। अरे भैया, हमार तीन ठी भाई हेरान है, पता पाया कहाँ है? अरे तीन के तीनों हेराइ गए? हाँ, तीन तीनों हेराइ गया है। कैसे रहन भैया? दो ठी गोल गोल रहन है, एक ठी ऐसे लंबा के रहन है। अरे यार, दू ठी गोल गोल, एक ही लंबा के यार, कतौ देखे त ही यार, हमरी ख्याल से ई साला दिमकवा में ना आवत है यार। ए, हाँ, हाँ, याद आ गया, याद आ गया, याद आ गया। कहाँ है भैया? आए हमरे ही जंगलवा में, हाँ, जाता ना हेरते हैं यार। जंगलवा में का करता है उन्हें जाए की? जा हुई देखा का करता, हम ठेका ली नहीं। जाते ही देखे। पैदा करत के नहीं देखे, हाँ, जाते ही देखे। हेरवा लगाया है। हाँ। सारे चली यार, नया नया मुर्गा लहा है, बहुत तगड़ा पार्टी हो जाता है, व्यवस्था बहुत तगड़ा है। का भैया नटवर, कहाँ चला? हटा यार, गंधात हा, तू चला आवत हा हियाँ। मतलब कहा बिना झटकत हा यार? का तू हियाँ चला आवत हा, गंधात ओइसे यार तू। कहा तो यार के सुरती देते यार। अरे हटा यार, तू आइ के भिखारी हो गया, तू रोड पे आ गया है। मतलब होइ गवा? का होइ गवा? मतलब जब तक हमरे पैसा रहन, एका खियाइ दे, मुर्गा खियाइ दे, दारू पियाइ दे, ओका खियाइ दे। चला हटा यार, तोहरे 365 चूतिया हम बनाए ही। आज हमका एक जने और मिला चूतिया बनवाए क्या। अब देखा मुर्गे पार्टी है, दारू पार्टी है, अब जात है वहीं, हटा पहले, गंधात हा उसे। तो इहे करबे सारे, हाँ। इहे करबे, इहे दूसरे के बेवकूफ बना बना लेहा, खाया। हाँ, हाँ ना जा। तोरे पचे ना सारे, नहीं के तोहार पिछवाड़ा बाहर बाहर लाल होइए। ए, तू जा यार, तू दिमाग चाटे यार, निकला पहले यहाँ से। चिंता ना करा, बचाई फिर मौका आए। जब कतो से आ जाए, आके खड़ा हो जाता सामने, भीख मांगे, भिखारी। चल निकल। भिखारी है ना? और का? याद रखे रहा है का? होइ गया दोस्ती? हाँ, चला दोस्त हो गया, जा। कौनो बात ना है, मिलबे बच्चा फिर तू। ना, ठीक है। मारेन भाकरा सारे क हमार पीठ लाल होइ गई। भैया तनी भीख दे गया। कहाँ से तोका भीख दे दे, जे खुद भिखारी बना हो, कहाँ से तोका भीख दे दे? अच्छा, कुछ दे दे भैया। अरे हमरे कुछ है ना, ले, ये तौलिया खुली है, ले, ले, ले सारे नहीं के चड्ढियो उतार दे। नहीं, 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 बस, बस, बस। एक से एक भिखारी पड़ा है, हम तो सारे कोट पैंट से चलाए ही हैं, चड्ढी बनियानी में तौलिए में, तू तो सारे लपलपात हा, देखत है धोती कुर्ता में। तो का करी लपलपात ही, तोरे ना बात का ये दे देबे कच्छा उतार के तू आप। ले ले हा सारे अपने लड़के के जाके नाक पोंछ ले हा। हाँ, जा। ना वो पहन के चड्ढी पहन ले हा। एक से एक सारे भिखारी, हम बहुत बड़ा भिखारी यहाँ से। पगला ये बा काई।